ले, के ले पैसवा? नहीं, ये गदेला ही मजा। ही ही जी करा देब ना, समझत नहीं, एक पाए ही जौन 100-50 रुपये गाड़ी में तेल ओल डबावे के हक ना, चला हो। जो ना, ना, मार के बता दे, कहू जाई सार। कैसे? जैसे खड़ा भयो, वैसे खदियार के हमको दौड़ा दी। हम ऐसे गोल गोल ऐसे घेते घूमत है, वो घूमत है, कहूँ तरह जान बचाई के आवत है। तो कौनो दिन रपट के वही मार डाई, इहो बताई देते हैं। हम तो जाब ना पाई। कहा थे फुफ्फा? हाँ। यह तुहू एक नंबर के मेहर गुलम्मा बाटे। अरे बुआ, हमरे यहाँ तुहू दौड़ा चलाया। चली कर दार ली, आई के बा खिचड़ी। भौजी। का बा? हमरे खिया खिचड़िया पहुँचाए द, कब पहुँचौबू? निचकाऊ तो आया है एकदम। तो जा, इसे चल, चली जा, इसे ले जा खिचड़िया। चुप मारा, अबे हम जाब न भौजी, एक डलिया धर के पहुँचाए धोर दुआ के। ये बरे बनवत गया का? बनवत तो ही में, लेकिन जाबू तो हइये ले जाऊ। नाही, तनिक और ले ले भौजी, डलिया इतना तनिक देबू, बूढ़ा हमरे काव कहीं है। बूढ़ा बिना ना कर दे, अपने घरे बिना तारे जाता ही। तनिक लड़ुआ उड़ुआ बांधू, नहीं अगर जान ला कम देबू ना, तो हमरे बूढ़ा ऐसे जियर हमार नोच देंगे भौजी। जाए के मतलब ना हिम्मत यह जाई, चली जाई, और कहत यह बांध हूँ। खिचड़िया बात चली जा, भैया कह दे, भेज दे, भैया कह के दे। जा तू न कहा भैया से अपने। तो भैया तोहरन कहन तो चलत ही का भाई, हमरे कहन चली है का? मतलब हमरे न कहन चलत ही, तहा बाप है, तहा भैया लेके जाते ना। कह दे भौजी भेजवाए दे। भौजी चलते हम बाबू से कह दे, तू दलिया उलिया तैयार करा ना। जा कहा बाबू से। चलते बाबू से कही थी। भाई दे तैयार दर लू हूँ। वही हम दर के न देब। बाबू। का बा? अब की हमरा खिचड़िया न जाए का? काहे न जाए? कब जाए? कई दिन हइये है, बचाए अब। भौजी से कहत है, 13 9 22 बतावत यहाँ। काहे के नवाज बतावत यहाँ? का अपने घरे देंगे का? कहत यहाँ तुहिन लैला खिचड़िया जातू नहीं। ना, ऐसे ना होए। अब दो ठे जौन सड़वे घूमत ह, काहे खिचड़ी नहीं पहुँचा सकते? अरे बिटिया, वो बात ये ठीक है, पहुँचा दिए। काजी भैया कहाँ गए? भैया यहीं कतो होइहैं। आवे दे भैया, कहीं काहे ना पहुँचाइए? बिटिया बहिनी किए ना जाए, त्योहार आटे तो केकरे हियाँ जाए? कहा तो उर्दुआ दे दे, तनी के दलिया उलिया दर के भेज दे, नेड़ुआ उड़ुआ बांध दे, सब मटियावत यहाँ, एको भेजवैया ना आए हैं। नहीं, नहीं, सब जाए। अब बूढ़ा ये जान ला ना जाए ना, तो फिर हमार जियरा ऐसे नोच देंगे, हमका जिए ना देंगे। पूरा एक साल ताना मारी है, क्या सुने? नहीं, वो बात नहीं भाई, ये कहो दे उनका काप काहे ना लगी है? हम रखिए भेजवाओ खिचड़ी चाहे जैसे, हम कुछ नहीं जाने। बिटिया बहिनी की रच की अगर देख होए तो घरे में आग लगा देती हैं सब। आइए तो उनकी बतलाई ली, कहो अपन कमाई देता कि हम आए। जानता है, जौने गिराए पाए रहे ना, मारे लाठी, मारे लाठी। अरे यार। लेकिन वहाँ नीचे उतरा। अरे, एक जने कहाँ है, उनके पता रहत कतो? हैं? पता ही नहीं इनके। इनका सोवे कह दिया। का बा? सार केतना मारत हा, नाश कइ देत हा। खदेरत, खदेरत जानता दादा। अब की लागत है बेटवा कुछ मिले न, जौने हिसाब से जान ले, जितना तो बोआ जोतन आ जाता, उतना तो 10 दाई दौड़ा आवा जा। आवा जा का मतलब का, जा खेतवा के लगा तनिक टहर लेवा करा, बैठ जात है एक जगह तो हिले ना पहुँचा तू। जौन जौन साढ़ा चली चढ़वा ली ऊपर मर जाई, उल्टा ये जाई। अरे तो दूरिया से हाँक सकत है, बता सकत है पर हाँ। अरे देखते मान एक दिन अगर है परसवैया गई एक किसान हमका देखे जौन सार खुरधारी सही से, हम तो कहे लागत आज हमका तो लठिया ले रहा था दादा का, डरात काहे का? कुछ ना है बच्चा। मरा की है बहुत डरात है तू, हैं? हम कहे भाई यहाँ अंधियारे में, हम कहे भाई यहाँ सेवारी में कौनो भागब हम। गुहार होत रहे पहले ना, हाँ। ते कोठा पे जाके बैठे थे। एक न हो कि पहले मारा जाए। हाँ, तो पहलवान कहाँ गए रे? कहाँ का प्रतापवा? घर में ये कहा थे, तिथि त्योहार आए बा, बिट्टी के हियाँ कुछ जाए कि न जाए सावा मकुनी? सावा मकुनी का जौन के या चिल्लात रहने बा। काहे मरबे का? नाही, मतलब, तेज क्यों बोलाई? मारब न करे, साँड़ हा के खेत में नाश कर देता हूँ, मैं जा ना सकते। तो वो छुट्टी पाइए तब जाइए, हाँ कह की। ही आओ, खड़ा हो तो पहले हम पाछे तो उसी बात ना कह पाओ। हाँ, बोला। ये बताओ हाँ। कि खेतवा मा जे चला जा, बाएं बकरे हाँक आवा, नाश कर दिए, का ओमा मिले? गत रहा, तू सब जात है तो। अरे, तू चला जा करा, हम तो जाबे करी थे। या हम बाबू तो हाँक के आवत ही। हाँ, तो 1 किलोमीटर तो हाँक के आवत ही। हम चला जाई खाली सोबे का हो। अरे औरो काम है का, वहीं रहा करा, अपन चिल्लाबे ना तो ऐसो नहीं है। हम ही कहत हई। सब चीज ये बात ठीक आटे, हाँ, हाँ। तोहार खटिया लइ चलता ही, धइ दे। अरहरी के बगली जौन उनके मोड़वा है ना, वही ठाए। हाँ, ऐस नाय। मसाला बनवा। हाँ, चार ठी थाम गाड़ा और करीब, हाँ, ताकि जौन आटे, तब ठीक रहे। नहीं, ओका मोका चारों ओर ये करंट लगाए, चली हुई मर जाई भाभी तो। तू कतो जिन जा, इनके भरोसे जिन रहा यार। एक काम करा, इनका अंगना के बगली वाला जौन कमरा है अंदर, सात फाटक के अंदर, इनका वही घसोर दिया, ओमे रहा है। ऊपरा मचनवा पर रहबे तो का जौन आटे उकल लेंगे। नहीं, मचनो रहे तब तो चल जे, हम सोचे वैसे कहता ला चली, खटियो दइ दी, दइ दे बस। डरावो बहुत करत है। उहे तो बतिये, अरे छोड़ा, जा दे। अरे, अब एक दिन सोवत रहन ना, हाँ। सपन देखेन ओढ़ लेहन रजाई। सियार सपनन देखे रहन ना। नहीं, जौन बतावत रहा। हाँ, वो सुने रहे। सियार आ रहा है। कटहा रहा था। कटहा रहा। इस रातन की सपनन देखे। छोड़ा जाए। हाँ, का कहत रहा, कथा का? हम ही कहत हई। हाँ। तिथि त्योहार आई गया, बिटिया बहिन के यहाँ कुछ जाए कि न जाए? बिटिया आ रही से कहत ये उनके घर वाले तनवा मरिए तो इज्जतिया माँ तो आ का रह जाए, ये बताया वो हमको। तो यहीं पर ही यहाँ का होए लग जाए। तो का बा? वो तो यहीं यहाँ। जौन परमान को करे के पड़े। एकरे बिना जाए। अरे उनके यहाँ नहीं तो ताना मेहरा मरिए, बिटिया का होए? कहा थे बाबू, बुआ तो यहीं है, का करे खिचड़ी ले जाइए के? अरे जनते ना यार, उहे हाल ये है। कहत नहीं, अब जाब नहीं रहब। मजाक न करे। काहे कहीं ठहरावे करिए, कहाँ जाइए? अरे कहाँ शादी ब्याह भा, हुआँ जाइए कि हियाँ? एक काम करे यार, तू लेके चला जा। वहाँ जाइए हमने। कहो घर कमवा न केहू सुनबे, न खेतवा बरिया जाबे, हमका जहाँ मर्जी तहाँ बुढ़ाई दे, लाद दे, हमरे लगे लग जाई, मर जाई। लाद दहो नहीं बुकरा। चुप रहा यार। ज्यादा दादा। अरे यार, वो का जइहैं? वैसे हम तो कहते वो लिए जाए, एक महीना आए हो गया है। नहीं, सबको जौन अटे जा दुल्हन कैदा भर दे। हाँ। ओकरे बाद जात हो बेटी तो चली जा साथे। हाँ। और न जाए को हो तो राय दो चार दिन उनके, लेकिन जौन परमाना अपन सबके फर्ज है, जा निभाए के आवा। चलो ठीक है, जाओ, जा, चला जा, जा, अपने अम्मी कह दे। जा, हमरे थकाई ला गोड़ तो है सारे। यहाँ के यहाँ साँड़ ओढ़ तू, अरे जोन मींजी, मींजी गोड़वा। नाही मींजो जी, वो मेड़ जा अपने अम्मी कह दे, बान्ह सब तैयार कर, लग जाता है, जौन कुछ होए। यह मड़कहवा सरवा ना, दुई ना गोर्राई ले मारे मुँह न बहाई के तो बता दे। ना, लगे से जिन मारा करा, कबो भी मारा का करा, जैसे अकेल पड़ गया तो। हाँ। इतना बड़ा डंडा बा, पीछे से पूंछ पकड़ लिया। हाँ। पूंछ पकड़ लिया, जौनुम घूमे वहीं पीछे से दनादन, जौनुम घूमे वहीं, ओका मार नहीं पाइए कबो साँड़। ई साँड़ मारे के तरीका है। हम अकेल मार दे, केतनो झंडा साँड़ हो। हाँ। अब बता दे यार, देखा कल, देखा, दिखाए न पड़िए खेते में। जा देखा तैयार करवा जा, प्रताप कह दे ला जा, चल जाए। काती जौन झंडाइल हो ना, हाँ। जाया जिन लगे। नाही चराई देबो इछे, जाया जिन लगे तू आया हा बतावे। समझा? साँड़े से ज्यादा तो हमका तू ही सबका डर है हो। तो चीर देने का बटोरे ना केहू। अम्मा। का बा? उ कहत हई बांध होंद लई जाई दा, हमार बाबो बिगड़ा हा, बाबुओ हरे कहत हा। लई जाता है? हाँ, अब कहत हा लई जाए, खोबे करे। लई जा फिर दया बा, चला लेता है। बांध होंद, हाँ। चलो ठीक है। ए भैया। हाँ माई। तू इहे औना पौना के है, एक महीना होइ गए। आवे के न चाही, जाड़ा महा हमहिन करी। हाँ? अब उनका खुद तो सोचे के चाही माई। वो तो कभो न सोचिहैं। उनका वहीं सुख मिलत है, न माजे के, न धोवे के, न बनवे के, खाई ली, जौन कह दी तौन बाप तैयार कर दे। वो तो कभो न कहिहैं कि हम जाई घरे, लेकिन तोहका ना समझ परत कि जो तू छोड़ देत है इतना, इतना दिन। हैं? का करी, जाई लिया जाई? झक मार के लियावा ना, हम बनाउब ना है जाड़ा में। जान गया? ना तो जा अपन बनवा खा। ठीक। तू हमका पाई गया सुबहित की माई तो करती नहीं यहाँ। नाहीं, हम सोचे कि होइ सकत भाई खिचड़ी निचकार बा, होइ सकत साथे साथे आवे। खिचड़ी के करिया, जेकरे सब रहे करवैया धरवैया, ओकर खिचड़ी घुघुरिया। जे हमरे नान केहू करवैया वो नहीं लगे बा, तो नैहरे खिचड़ी करे, तू का खाबे? त्योहार है, ढूढ़ी तिलवा तुहू तो खाबे। जे आए दुआरवा का, का कहे कि हमरे बने ना ने? हैं? नहीं भाई, उनके 25 जन यहाँ भौजाई यहाँ है, भतीजे के लड़का ना है, भाई के सब हैं, तुम उनके करवैया नहीं ना? वो तो बना बनावा पइहें, खाई लेंगे। दो दो ठो पतोह हुआ, भतीजो हुआ उनके। एक बात बताई, उ जो हमरे आगे आन कहे तो ओकरे आगे नहीं मुँह खुलता है। और सब जवन उ कह दे, उहे तू मान लेबे, जवन मुँह घुमा दे, उहे मुँह घूम जाबे। ठीक है माई, अब हम जाते हैं, लिया आए। और ऐसे बोलबे म्याऊं म्याऊं, तो कहे कि जा, त्योहार बीते के आओ। नहीं, नहीं, अब म्याऊं म्याऊं वाली कहानी खत्म ही है। हाँ, अब जात ही हम लिया के आओ। अरे तू बहुत मिज्जू हा, जहाँ ओकर मुँह देखा तहाँ पाछे भया। ऐस जिन बोला करा। कैसे बोली? अब हम जात ही लिया के। अच्छा सुन है मुँह, पहले खाद लिया ले, घरे में धइ ले आया तो छीट देहा, बिना खाद जब मिलत या ना मिलबो न करे। ठीक है, जात ही। हाँ, खाद लिया आवा तो जा लिया आवा। हाँ, ये सोचा थी कि माई तो हवे नहीं यहाँ, मेहरारू चाहे रहे चाहे जिन रहे। अब देख तो का हम दू जूनी बनाए बनाए खाया। आवत जब छिदऊ का जनी, अब हमसे खेल ना जाई। ए दुल्हनिया, ला चला छिदा के रखा बहरवा। झोलवा लेता दुल्हन। एक ही झंझट लगाए रहत हन। आई का वा लेके जात हा तू सबे? का वा का? आई भौजी तोरा शर्म ना लागत या, वो दू अंजुरी उर्दुआ में धरे बाटू बस। दू अंजुरी बात ना बाटे, बोरिया भर के, आधी बोरिया। अरे तो चाउर होए ना, एक बोरिया उर्द पाए रहो, आधी बोरिया दे दे तू, देहे लेहे कम ना होता है। अम्मी हम तो कहत रहे, और निकाल ले तो ज्यादा बाटे। निकाल ले ना कहत ही। ज्यादा थक गई है। एकर शर्म लागत है, हमरे कौनी के एकर लेके जइहैं। ले उठाई, ले जा, फिर तू अकेले चली जा। इतना बा उठाए ना उठत है तो। नहीं, इतना उतना नहीं, हम देखावत यहाँ 72 जनी छिदावत यहाँ। हाँ, हाँ। हम कहते तू अकेले उठाए ले। हाँ, लेके जा। भागी ना है। तैयार तो बा, कहत यहाँ कम है। अबे बुआ कहत यहाँ कम बाटे, ये और उनका चाहिए। अरे का, कहाँ लेके जाबे भैया, तोरे शर्म नहीं लागत है, कल हमरे एके ऊपर भेजत लाद के देखा लग जा पावती कि नहीं? हमरे का टमटम वमटम कह दे, वही चला जाए। हाँ, ट्रैक्टर न बुक कर दीन जाए, बतावा। अच्छा बोला जिन करा फालतू, जानत है कि नहीं, रोज ना रोज नहीं आवत है खिचड़ी। काहे टमटम बुक कर दी, हमरे लड़के बच्चे थोड़ो रहा, हमरे खर्चा थोड़ो बा। हम कहते दू दू जने खियस लेत बाटू, बोरिया बोरिया आवत है, देब न कहे कल्लात है, आधी बोरिया दे बाटू हमरे खिया। जो हमरे बा दे दे, नहीं हो न देब। इनका कमा भा रहा था। दिक्कत क्या है? दिक्कत क्या है? कम है और का है? ई खाती वहाँ आई कितना दिन से, मैं बतावत नहीं कम अबे है। एक महीना तो भवा खाती वहाँ बतावत यहाँ तू। 4-10 साल हो जाए तब। चल तई बाबू से बताई थे। जा बताई दे बाबू से। बाबू तो कमा धरे हैं ना काहे से। चला पकड़ा। कहा कि यहाँ इन 72 दिन छिदावत हम तो कहीं अगर ऊपर चलता हूँ तो नहुक लिया जाए। ला झोलवा। ले चला। अबे इनका कमाई बाबा। रखा साइकिल ले करी। उठाए ना उठाता है अकेल हमसे। तो थक बहुत ख्याल है, हियाँ आके बैठी यहाँ और चीज के ना नहीं, ठंडी में बूढ़ा पर परेशानी है हुआँ। रुक जा। रख। बन के रख दे। ले जा। दे दे बूढ़े विदाई। कितना? दे दे 200। चला ठीक। जा। पूछ ले जइहें कि जाई। चल थो चली छोड़ दी अगवा बैठा। जा भाई पूछ ले। पूछा जल्दी बतावा। बाबू। हाँ? पानी के एकदम खिचड़िया देत नहीं। हाँ? आधी वरिया ना समझो। ए लगे कह दे देबे जिन करे, हम तो बात है। या देख लिया। कहत ही, चलबू? ना जाब कतो, तनिक लेके एक मुट्ठी खिचड़ी जाता है, बतावत है चलबू। हम ना जाब तोरे साथ, जा। नहीं रहन का? आ, इतना कम बा? अपने या इहुम तो बा, एका ना देखत हा। अच्छा, चला ठीक है। 5-6 किलो। बाबू, आधा किलो उर्द ले हैं, बतावा, इतना उर्द ना है, ढूंढी, तिलवा। का भाव जाता है? हाँ, रहा दी का? नहीं, जा, दे आवा। भंडार। का भा, इनका का भा? अरे, ये कहतिया थोड़ से है। ठीक है, जाए दे बिटिया। थोड़ से का, उतना जौन अटे उ चाउर है, अया इहुम सब ढूंढी उढ़ी सब जौन अटे, हमा उर्द, तिली उली सब, सब देहे बाबा हो। हाँ? पैसा रखे हा का कुछ? कुछ पाया नहीं? बाल है, लेकिन दे दे, 100-200 लेहे हो बताओ। आओ। अरे लावे पर कर लेहे ना, ना, दी ना तोरे अम्मी। देहे यहाँ। तब फिर का झूठ बोलता? मतलब जा फिर। अरे और दे दे, मान ला खर्चा बर्चा लाग, रस्ता में जाड़क समय आ। हाँ, वो तो ठीक आटे। कहा तई? हाँ, कहा। खात पियत जाया। बुआ जइहें बुआ कि नाहीं? ना, ये भाई ना जाइए। का है? चाहिए दो चार दिन बाद। खाना ले आ। ले ले। 200 है। कहाँ उमटा बता रे? सही बा, अगवा खर्चा करब ना। जा जल्दी लौट के आया। आज थोड़ी आउब। का करबे हुआँ टिक के? अब जात ही हुआँ ऊख ऊख चुहब कि गुड़ उड़ पेरा होए, गुड़ उड़ खाब। जा। चला जा, दगा दे लाइन, घूम ले तो आया कौन। जा, जा, का करिए यहाँ सोबत रात में दिन में, जहाँ तनी नात रिश्तेदार घूम। एक आध दिन और। बस ये घुमावा और का करबे? अरे एक आध दिन चला जा, जात हम, छुट्टी त्योहार हटे, जात हम अपने मर्जी से, ये उनके मर्जी से। भले। माई, मिला ना, चुक गया है। खदिया चुक गए बाटे। कहे यहाँ भियान आए, परौं बटिहें। ऐसे तू लहसाए देबे, गहोते तो पाए न जाते। अरे तो पता ही ना चला ना, तू आके बताऊ तब जाने हम। चार बूंद कइ देई हैं, चला हिल के डाया, देख कैसे डावा। देखा जाए। हम कहीं तब आए, तोहका ना समझ पड़ता कि खाद लियावे के बा, खेते में डावे के बा। अरे तो जानकारी ना भय ना, जे लाइन बतौबो ना भय कि भैया मिलत यह है। तो का ये सब घरे घरे तोहरे बतावे, वैसा जिन बोला हमसे। अपना के चैन से चाहे कि केहू के गर्जी है तोहरे लगे बतावे आए। तो ठीक है, हम जाते ही लिया जावे उनका, हैं? ए, आ गए। का हाल है फुफ्फा? ठीक है भैया। बहुत रस्तवा खराब है। हाँ, हाँ। ओ बाटी सथवा? नाही। अकेले आवत है? नाही, वो तो ना है, बहुत कहे लेकिन। का भैया? हाँ माई। तोहरे इतना करवैया हाँ बेटवा, हम बुढ़ापा कैसे करी खेती बारी, घरे का माजब, धोब, बनब, खियब, हमसे होत है। सही है माई। फुफ्फा एक काम करा, चलते ना लिया आओ, कौनो काम थोड़ी बा, बैठिन तो रहा थी। हियाँ से अउते रहे हैं। हाँ। तोरे नहीं अभी ना निकला रहे, हम कहे कि आई गया तो वो हुई है पिछवा। नहीं, कहे अरे, लेकिन ना। वंदना पे फोन कीन है। हाँ। तो कहीं बाबू की तबीयत बहुत खराब है। बाबू की तबीयत खराब है? हाँ। नहीं तो। ठीक है, हाँ। हाँ, तो हल्का फुल्का बुढ़ापा है का माई, जे सर्दी बुखार तो लगे रहे। हम नहीं हो जाता है। वह चीज। बुढ़ापा काने तनिक होत है तो देख जाना। चलता ना लिया आवा, का करैया। हम तो निकले रहे यार, हम सोचे कि आवत है। माई खिया दिक्कत होती है, आराम से बनवे खवावे, का दिक्कत? अरे उहे तो भाई माई बिगड़ी कि तीज त्योहार अपने घरे होए के चाही, चार परजा पवा नहीं है, का दिन जाए। पवा नहीं है, तो का हमरे कुछ बने नहीं ने? हाँ, सही है सब माई। चीज रहते हुए बिना मनई के चाहे जौन हो। हाँ? अरे हम खाई, तू खाई, ये खाए, परजा पवना ओनहु के देई। अपन घर घर होत है। और सब बढ़िया है फुफ्फा? हाँ, हाँ, सब बढ़िया है। लो पानी वानी है। नाही माई, पानी ना है। बाबू, अम्मा देहे रही। बबुओ से पैसा ले रहे, अब्बे तो यहीं खाए है जलेबी वलेबी। हाँ, पानी वहीं ठंडी में पिया। भोजन वोजन तो कैले चला। खाए वो एक नहीं करा रहे। तो आज रुका जाए, भियान चला जाए। नाही कहे बाबू, कहन रोका जिन, आवा चला जाए ना, का रुकबे? चलो फिर। रुकवैया तो रहे, लेकिन जब चलता है, तो चला, चला, रुका उका जिन। चला, हाँ, लिया के चला बाकी तो हम एक दिन रुका बिना आइन रहे। मन हो तो रुक जा, कोनो दिक्कत ना बा। नाही, हुइयाँ अकेल रहबे, हुआँ हाँ चलबे, मजा आए। ठीक है, मैं जाते फिर लिया आऊँगा। जा लिया। एक उतार के धई दी ना। हाँ, हाँ। वही कोठरिया में डाल देते हैं। या हिम्बा कहाँ गए? हाँ। माई, हाँ ना ले अम्मा दे रही खिचड़ी। चला जाए? चलाओ, चलाओ। चली माई? चला बेटवा, जब हाँ, लिया आवा, बनवा खाम, तुहूँ दिक्कत होता है। चाहे रुक जाइए, कल आई जाए, चाहे महीने लिया के चला आवे, तो बहुत समय है। लौट आओ। चली माई? चला बेटवा। माई, वो कहूँ चौरवा में धई दे। एका देखे रहुआ, एका धाई दे, कोठरिया में धई दे। धाई दे। चलाओ, चला जाए। बैठा। देख। आराम से, आराम से। आवा बैठा, आवा चली। कुछ खाबे ओबे? नाही, नाही, पहले घरे चला। चला। आवा या, पहुँची गवा गा। पहुँच गवा गा। हो। फुफ्फा आई हैं का? फुफ्फा पलागी। खुश रहा, खुश रहा। कहाँ गए हो सब? बैठा, बैठा, बैठा। कहाँ गए बाबू रे? हाँ, सब घर में बाटेन। जा पानी ओनी लावा। कहाँ थे फुफ्फा? हाँ। यह तुहू एक नंबर के मेहर गुलम्मा है। अच्छा, मेहर गुलम्मा? अरे बुआ, हमरे यहाँ तुहू दौड़ा चलाया। अरे, तिही रही है यार। ना रही ना। हाँ। घरा स्वर्ग लागत रहा। नरक ई बात नहीं ना। तब उता ना रहा। नरक उरक ना। बस लौट गए बड़ी जल्दी। बाबू, बैठ। जा पानी उनी ला। और का हाल है? और तो बढ़िया है। अम्मा कैसे हैं? सब ठीक है। भले हैं? हाँ, हाँ। कसो, तू तो कहा कि आज ना होगे। अब आवत रहे, हम कहे चला चली, का मतलब, अकेल हुआ रहा। कहे तो कि रुक जा, तो कहेन कि नहीं। चला है, चला ठीक है भाई, यहू दुनिया के काम है, तो कहेन हम ना आउब, तो हम कहे जाए जे ना आउब, घूम अब फुफ्फा कहेन, निकरा रहन शायद यहीं आवे बिना ना फुफ्फा। हम तो आवत रहे, एकदम देखे जैसन दुआरे पहुँचे। हाँ। कि वो हुई है सथवा, माई खूब बिगड़ी रही। हमका? नाही, इनका। हम सोची जौन लेट कर दिन आवे। नाही। नाही यार। तीज त्योहार जौन अटे कहीं खोपड़ी पे आए, हाँ। यहाँ के परजा पवान आई जी, का देबे? कह देब हमरे बने ना आए बा, वो जाए के नैहर रखावत यहाँ। जा लिया के आवा, हम कहे, "ठीक है," जैसे निकले वैसे नहीं पहुँच गए। हम तो खुश हो गए कि लिया के आए हैं, कहे हम अकेले आए हैं। कहे पूछ ले बाबू रहन। ठीक, चलिए। चलो ठीक है, उकल ले, देखी बाबू कहाँ गए हैं। कह देते तैयार हो जाते, हम दिन दिन में चला जाए, 2 बजे वाली बस मिल जाए। रहता नहीं। नहीं। बुआ एक महीना है का, दसों दिन ना रह सकते। माइक ना देखा था अकेले। अच्छा, हाँ, लेकिन जा, जा बता दे बुआ को बने। हम देख ली बाबू कहाँ गए। हाँ, देख के लिया आवा, मिल ले। फुफ्फा पानी पिया। कहा थे फुफ्फा? हाँ। बुआ बिना तोहरो जीव ना लागत है, हमका ऐसा लागत है। ना? अच्छा ही बतावा। हाँ। अपनी मेहरिया बिना तोहार जीरा लागत है? अब ढेर के तू कटबैठी बतलाए लागे। अपना ये कटबैठी है। ला पिया। पिया हम आवत ही। बुआ कहे तैयार हो जा जल्दी। आ, तेरी जूता उता लहाई के एकदम, तब काहे घरे जाबू? बुआ? का बाटे? अरे तू हियाँ रवात हा? का बात, लौट गया? और का सपन देखत थोड़ी हा, लौट गया है। चला भले लौट गया है। फुफ्फा आया हा। फुफ्फा का तू दुहा लेरुआ से लिया है वगैरह का उनका? हाँ। हाँ, हाँ, कही खुदा तैयार रहे। करे तो का जनात ना हियाँ दुनिया पे काम है, चला गए लिए चला आए जल्दी से। कौन कमवा है? अरे आलू वालू खोदे के नहीं है का? तू खोदत हो? तो क्या खोदत है? हम भैया अरे खोदी थे। अच्छा हुआ अगर है बताया का कि हम ना खोदी। हम कहे, हमसे कहन कि हम कहे चलता ना लिया आवा, कौन कमवा है हुआ? इहे करे तू गइन रहू हूँ। अब चला जा, अब हमरे खून खौलत आए का जान ले, अब गुस्सा चला जा, मार दे भाई खींच के। हाँ, हम मिल ले। नहीं जा तू यहीं से। भेज दी ही का? नहीं, हम जाती मिल ले भाई। ये करे, करे ने। जा तक नहीं। गुस्सा लागत है। ते उ हरवा कैसे चलाया तू? तोहका न जनाए के चाही। का जनाए क्या है? एमे जना वाली का? घर दुआर बा ना तोहरे? आए हमार भतीज लेके गरहा ढूंढी उढ़ी। भतीज लेके गरहा ढूंढी उढ़ी। पर जब पवन नहीं का दिन जाए? आए वो हमसे दे देते, आधी बोरिया दिन रही ही, अबे दे नहीं सके नु हमसे, ये दौड़ा आए नहीं। माई बिगड़ी यहाँ, चुपचाप चला तैयार होके। कहाँ भाई ठंडिया में जाब माई बिगड़ी यहाँ, तू बतावत हाँ। हाँ, तो दो ठी भतीजा उनके साथे रहबू का? कौनो दिक्कत ना है ना, बुआ ही रह लेबे, जा तू। रह लेबे। हाँ। चला चुपचाप। जब भतीजन के रहता तो का मुँह बनाए हियाँ उठाए के चला आया है। चुपचाप तैयार हो जा बस, नहीं तो सारी जिंदगी यहीं रहबू फिर। हाँ, हमका कौनो दिक्कत ना है ना, हियाँ हम आपे चैन से ही, तोरे घर लगे ठीक है। चलबू कि ना? नाही भाई, कतो ना जा। एक महीना का पेट ना भरा है अबे। नाही, नाही, पेट ना भरा है, जा तू लौट जा। हम हंगामा कर देब, ये जाने रहा भाई। हंगामा का कर देब, हियाँ मनई कम है का हंगामा करे वाली? तो चुपचाप चला। हम जाब न कतौ। नहीं तो यहीं सर जाबू, फिर हम पूछब ना। जिन पूछे। का करे खेतवा में चला गया? का सबको जौन है ना, मार दे, बता दे, बहुत ऐसा। कैसे? जैसे खड़ा भयो, वैसे खदियार के हमको दौड़ा ली। ई गाड़ी, ये बिजली विभाग वाले आए, हम हाथ बाद में चले जाएगा। अरे, अब अपने हियाँ ना आया यहाँ। हाँ। गौनम गाँव हाँ। तो तोहका का जरूरत रही हुआँ, जौन जब साँड़ देखे तो तोहका बोलावे चाहे, लियाए का होता मनोज हरिन का। हम ऐसे गोल गोल ऐसे घेते घूमत है, वो घूमत है, कौन तरह जान बचाई क्या हो? कौनो दिन रपट के ही मार डाई हो, बताई देते हैं। हम तो जाब ना पाइए। हम जीते सर जाबे का तो का लागत है, मरे खेते बारी जाई। सरिन जाबू। जाबे। सरिन जाबू। तोहका के रोकी सब? मछरी है, सर जाबे। हाँ, सरिन जाबू। का बा? ए भैया, देखा, उल्टा सीधा हमका बोलत है। कहा था हम दो ठी भतीजा नहीं ले ले रहा, उल्टा सीधा इनकर माई बहिन रहत रही नहीं। चुप रहा भाई, का फालतू ई सब बकतही होला, का बात किया? हम कहे तैयार हुई जा, चला। हाँ, तो जा। कहा तू यहाँ ना जाबे, एक महीना ठंडी में ना जाब। हाँ, तो कह यही ठंडी लागत और केहू ना लागत है? तो काहे उल्टा सीधा बोलत है? हम अच्छा, चुप रहा भाई। झगड़ा झगड़ा जिन कर। का बा बतावा हमका? बैठा बाबू। का बा बतावा हो? इनसे कह दे तैयार हो जाए, चलें। हाँ, तैयार ये जाइए। झगड़ा लड़ाई के काहे भाई, आवा जाई लगोगे। प्रेम से जा आवा। जाए के तो हम चली जाए त जुए, मुला हुआ आलू आलू रख के खोदे के रहा, हम कहे खोदा दी, परेशान होइए सब। प्रताप सब बताए दे हम कितना खोदत है। का बताए दे? हाँ, सब मालूम है। अब आई हम पूछी प्रताप से। हाँ, पूछ का ले। बताए कि आए हैं तो का? हम कहा तही काहे के बिना किचाहिन करे क्या है भाई? जाए कुही बार रहा, कुही घरे बार, फिर कथक किचाहिन। अरे हम जान थोड़ी इतना खिचड़िए लगे, ऐसे दुहले लगे, पिछुआए हैं ना, तो हम कह दी जाओ भाई जिनकर हमरे खबरदार बिटिया, अगर ऐसे बोलबू तो जाए के पारे तो का। हियाँ के आलू के चिंता बा, हुआँ खेत बारी साँड़ नाश कर देता हो, ओके चिंता ना आया है। नहीं, मैं मान तू सही कहा था, इनका जाए पड़े। बिटिया, ई गलत बात ही आटे, ऊँची आवाज में मनई इतना बात करे के चाहिए। जानवर से करे के चाहिए, मनई इतना करे के चाहिए। चुप रहा, अच्छा तू जा, तैयार हुआ, जाएंगे तैयार। जा घर में। जा। बिना ये बतकही रहा थे इनके। नहीं, नहीं, मैं हम आप सबके मुँह देखी तो नहीं, जौन तमाचा मारी ना, कि भौंरा से नाचे हूँ। नहीं, मारे गरियो घर खराब होत है, मारे गरियो ना चाहिए, हम इनका भाई खुदे समझा देबे। घरे दुआरे में बियाह शादी बा, भाई आया तो जाए के पड़े, खुशी खुशी तू आवा, खुशी खुशी ओनहू आवा। हाँ, हो गया, ये झगड़ा करबे, हमरो बेइज्जती करबे, हुआँ झगड़ा करबे, हूँ बेइज्जती होए। अरे हम ये झगड़ा करे थोड़ो आ रहे, हम तो नहीं, नहीं, ठीक है, शांति से प्रेम से अपने घरे रहें। हाँ। हम सब सीधे एक बात जाने, हम जाते कह दे, सब हाँ, तैयार जा हैं। भैया। 2 बजे वाली बस मिल जाए, पहुँच जाए। हाँ। दिन दिने। हाँ, ठीक है। और मेहमान सब ठीक रहने? हाँ, हाँ, सब आपका आशीर्वाद है, सब ठीक ठाक है। रच के जो नाटे, रच के ना समझत का कही हम। अब लड़के आया कितना दिन चाहिए? का करे, हमरे मूड़े मढ़ दिया है। अरे अब कैसो न कैसो अब तो ठीक आटे, जानो जाटे, उनका हम बोल देबे। बुआ का जनी के थकती नहीं है। उन्हीं जौन फूफा आया, ये भी हमका लागत है। उनका वैसे आगे बोल रहा, जो ऐसी है तो हुआँ थोड़ी रहा था। वह बुआ आवत नहीं का, बैग वैग टांगे मार। हमका लागत है फूफा आए हैं, लिया जाए। चल बेटी, फिर चली आऊ। का चली आऊ भौजी, सबके हम मूड़े पर रहित है, अब एक आध दुई महीना बाद ही आऊ। अरे चली आऊ का? बुआ जाती है का? का करी, बनवत खियावत थक गए रहू, हमके अब चली जाई। लागत अब जल्दी न होए। तोहार सबको भतारो हमसे थक गए रहन, गए रहन तोरे फूफा के लिया आए हैं घरे। कैसे बोलती है बुआ? सही बोलत है। भाषा ही रहत है। भाषा ना आया है। गए रहन लिया आवे कि चला लिया आवे उनका, हमार मेहरारू बनवत खियावत थक जाती है। अब फूफा अपने आ गए तो का करे क्यों? अब कहू तो खिचड़िए पहुँचाई दे, अब कहत यह कि गए रहन तह भतारन लिया आवे। अब का का मिढ़े यहाँ चलित बताइत फोन करके तो का। चला। चला। सब दिन के वैसे नहीं है, आज तो नई बात है। का बा, तैयार भाई? हाँ, तैयार होत यहाँ करके आए हैं। अच्छा। चला, तैयार हो गई। फूफा नमस्ते। नमस्ते फूफा। कहाँ गए उन्हन दुइनो? केथर लिया जाइए। बसे से? हाँ, बस से। बस, बुआ तैयार हुई का? इहे दिन के इंतजार रहा, तैयार होइ गए। अभी मन ना भरा है का? बुआ बसान यहाँ कहत यहाँ। आ लखता कटुआस मुँह बाई के। जात यहाँ कहत ही। आ जात है ये ही। अरे रहतू ना आया बे, ए बुआ। हाँ। और आज कहा थे खिचड़ी यार, रहतू ना, का दिक्कत है? अच्छा तब भरसारी को ऊपर लीपा जिन, समझत नहीं? चुप रहो रे। नीक ना लागे जात यार। नीक ना लागे। तू सब जावा जात की बोलत जात है। बिना मतलब आज के। एक मुँह बहुत चलत है। हाँ, ले, ए बेटी। ले बेटी। ए, तेरी के नोट है, नोट तो नहीं करी। जा, चली जाओ फिर। देखा, अब कब आई थे। बुआ दे। बिदैया, अबे देखा था, 100 रुपये पाए नहीं। हाँ, और दे दे। बुआ। हाँ। दे दे। अच्छा ही। अरे, मैं मारब जौन तमाचा। देखा भाई। बुआ से मांगत है तो का काहे दिक्कत हो? ऐसे मांगा जात कतम। ले। आदत जौन धराए आ, उहे तो करी हैं। ले। बाबा निकरी तो हम जात रहे, ना निकरी है तेरी। ले देखा। बहुत चालाक। सुना? हम मान गए तोहका। 100 रुपया बाटे, एम 25-25 रुपया चारों जने बाँट ले। के ले बतावा भाई, जेकर लेखो ले ले। 500 वाली दे दे बुआ, ई 25-25 का बाटे। नाही, बहुत चुप रहो रे। चुप रहा भाई, मारबो करब। सब जान ले। खूबे मजाक उड़ावत है। ले के ले पैसवा। नहीं, ये गदेला ही मजा। ही ही जी करा देब ना, समझत नहीं, एक पाए ही जौन 100-50 रुपया गाड़ी में तेल ओल डबावे के हक ना, चला हो। है ना? बसे से आए हैं, ले बिट्टी। हाँ, चला, बस भड़वो तो लागे। जा। चला भैया, इनका सबका ऐसे। चला, ठीक है, अच्छा। जाता फुफ्फा? फिर आओ, फिर आओ। फुफ्फा। हाँ। जाता है? हम तो कहें ध्यान दे, वो कहीं रहता ना। हम तो तबे गवा रहे, फिर चला आया ना। चला, ठीक है। ऊखी के रस वस पियाओ। चला, अच्छा, ठीक है। आ रहे वही बिना, लेकिन चल। बहुत भले मन सही बताओ रे। आ तुमन रहा जा, चल लड़के जिन मारे। जा, जा। का मारी ना? जा, जा, जा। रिश्तेदार के सामने। चल, जा, दगा दे हम ले। कहा था कि केहू रिश्तेदार आ जाए तो उनके सामने तू सबे नाक कटा लेबे का बता देते हैं। ओहो, जैसे लागत कि पैसवा खाबे, खनवा न खाबे, का हो तू सब? हैं? 60 रुपये दे दे। का ते इतना पैसा का है? हम दे दे बाबू। अरे ले 50-50 ले। अरे ले, धर। बात आई है। वाह। बस जा। हम गलत करता है लेकिन। अरे ले तू ले ले, बस जा, अब बोले जी, अब हमरे एको रुपये नहीं, सवेरे हमका चाय पानी 50 दे। वो जात खुशी में आज निकलता है पैसा। कहना पौते बस। बिटिये जात रही। जलेबी खाबे? नहीं, हम कुछ खाइत नहीं, जलेबी बलेबी कुछ। हम तो जाते हैं। जा, अब अन्नवा दे जिन करे, नहीं तो फिर मराई जाबे। यह तू सबको पैसा दे दे खराब करता है। जाए दे, बियाह शादी बात, खर्चा लागत गदे। दिमाग खराब करते। जा। अनल 100 रुपया रखे रहा। चला, हाँ, चाहिए पर ले लेतन गदेलवा का करे? अबे कमा धमा कम है। कहाँ गएन माई? ससुरारी गएन भैया, लिया आवे। खाद मिलत रही, उहे हम कहे चली देखी। अरे कहेन तो हमका मिलती ना ना। का करे चला गएन हो? लिया आवे गए। हाँ। इतना दिन गए होइ गए, उनकर आवे के मन ना कहत रहा। हम कहे त्योहारे के ना आई हैं, तो हम का करब? त्योहार तो रहन आज, लेकिन हम कहे खदिया लाए ली। खदिया हम कहे कि लिया ले। कहन मिलती ना, हमका कहन मिलती नहीं। अब का नहीं आवे कि ना आवे, इहो ना पता नहीं है। आई है तो वहीं रुकी है ना। चला देखा कब तक आवत है, ये आए तो गए। हाँ। कहे तो कि रुकी है ना। का हो? अजो केतना से आवत हा? बसा से। हम तो भले कहे माई? अउबे ना करबे। हाँ, भले ही। खाना उना खाओ। बनाए रहो जवन खाई। अबे अउती नहीं अम्मा, कैसे अबहिने बनाई देबे? रख दे। अब आई ही बनाऊ। अरे बनउबू का, इतना दिन होइ गए गए तोहरे, ई सुध ना रही है नी कि का खात होइहैं, जाड़ा में कैसे करत होइहैं। तू जात हो, तू ही बैठ जात हो, आवे के मने नाय कहत। माई हो, हमरे भौजी कहीं तनी गेहुआ में सिंचाई दिया, भतीजो हमार सींच ना पउते, हमरे भौजी को नहीं आवत। उल्टा सीधा खोले के हमहू तो खोल देत ही, हमहू उहे सिंचाओ भी ना तो रुकी रहे। भौजी के जाए अकिल बतावे, खेत सिंचावे, और हम चाहे यहीं मरिन जाई, हमरे खेत बारी तो है ना। अरे अलुइयो खोदावे के रही, सुअर खोद लेत रही, उनका ही बरे रुकी रहे, नहीं चली आई। तू खूब खोद लेबू की। कुछ ना करत रही, ये ज्ञान बतावत यहाँ। न ग होते तो वो न करतीन। कुछ ना करत रहे हुए, इनके बाबू बताएन, इनके भैया बताएन, दो ठे भतीज रहेन, प्रताप देखा आयन रहेन, बताए, बतौबे भएन कि बस खटिया तोरत यहाँ बस। अरे ओ हमार भतीजो ऐसे बोलबे करत ही। मजाक करत रहे। चलबे ना, खटिया लाओ ना, हम जाई। चलत ही, अबे अमैया ना रही। तो रहा गए होते वहीं, वहीं सरती। ना, चहेटत तो हमका रहू हूँ, तो हम कहे, ठीक है, हम लिया जावत ही, हम जाता ही इनके साथ हुआ। जा, जा, खाद लेके आवा। आ तू जा, जौन कुछ करत हो, कर। बिगड़ा जी माई, अब हम जाबे न करब, जब इस बात की है तो चलते ही बनावे खाना। कहा तू कुछ, करा तू कुछ।